देखो दखिनहा, समोसवा खाई लिया जाए और पानी पी लिया जाए, ओकरे बाद चला जाए थोड़े कौर काटा जाए, तब वही लागे घरे चला जाई, नहावा धोवा जाई। और बड़की जीजी फरफरहारी बनाए होइहैं, जनते ही 9 दिन के भूखी ही दोनों जनी। खावा जाई पेट भर के और सूता जाई आराम से दोपहरिया भर। अरे ललका जीजी, ई ध्यान दियो कि केहू आए ना जाए, नहीं देख ले कि समोसा चटनी खात ही दोनों मिली। जाओ दखिनहा, तुहूँ आयो, इतना दूर का करे केहू आई सत्यार, केहू धनवा तो नाई काटे लायक भय है। ई कहो ललका जिज्जी कि बड़की जिज्जी आवत नाहीं सथवा धनवा कटावे, और नाहीं तो कौनो चीज खाए ना पउतिउ, उहे फरफरहारी खाए के रहे के परत दिन भर। और यस बाटे, हमरे दुई जनी खाली आवा जात है, इहो है कि 9 दिन के भूखी हन, और जौन मन कहत है जौन खरीद के खाई लिया जात है, राही में हियाँ दुकान परत है। अरे दखिनहा, जो बड़की जिज्जी का आवे परत धनवा काटे, तो कौनो चीज नाहीं मंगौती, खाई लेतिउ। और देखो धान नाहीं काटे आवे परत होन ना, हमरे खत्ती कितना मेर मेर के कुल चीज मंगा के धरे रहत ही, कुल चीज बनाए रहत ही। अब की नवरातन में धान तैयार भय, अपने बहुत फायदा भय हमरे सबके। 9 दिन के भूखा रहे बहाना मार के मेर मेर के कुल चीज खावा जात है। खेते कोर आवा जात है तो समोसा, पकौड़ी, जिलेबी, जौने चीज होटल पे छना रहत है, उहे खाई लिया जात है। और घरे है बड़की जिज्जी केरा, सेब, मूंगफली के दाना, साबूदाना, दूध में चुराए रहत ही, फरहार बनाए रहत ही आलू वाला, धनिया वनिया बूक के नीक के डारे रहत ही। अरे दखिनहा, ई बहाना मेर मेर के मिलत तो है बना बनावा, नाही तो दिना भर धनवा ऐसे कटतिउ तो बड़की जिज्जी तुमसे घरा रोटियो सब्जी बना के ना देती। मम्मी, धनवा काट गए कुल? हो देखो मम्मी, ललका काकी समोसा बैठ के खात ही, हम दे दे एक समोसा मम्मी। अरे कलुआ, ते पढ़े नाई गए आज, फिर चला आए खेते ते? अरे मम्मी, बड़की अम्मा कहिन जा देखियो काट वहीं धनवा, बुला ला। तो हम चला आए, दे दे तू समोसा, चला जाए, जाए थे पढ़े। ठीक है, समोसा दे दी थे, ही खाई लियो, तब जाओ घरे, वरना घरा जाओ जनावे कि इनके सब समोसा खरीद के खात ही। और देखो कल्लू, बड़की अम्मा से कह दियो कि काट भई हैं, अब्बे आवत ही। का कही बहिनी, ललकी दखिनहिया अबहीं नाई लौटी खेते से। नाई कहती भूखी पियासी हैं, लाओ दुई पहटा कमाई काटी चली जाई घरे, दाना पानी कई लिया समय से। देखो भैया बहिनी लोग, हमार देवरनिया दोनों 9 दिन के व्रत हैं, और हम नाई हैं, हमें दवाई खाए के रहत है, और दोनों मिली धान काटे जात ही, हमें नाई जाए देती काटे, तो हम सोची थे ला फरफरहारी कुल बना के तैयार रखी, आवे तो खाही के रहे नहाए धोए का। देखो कलुआ के पठाए रहन कि जदिया काट भई कि नाई, आवत ही कि नाई, अब उहो नाई लौटा भई, अब स्कूलो जाए के देर होई वका। अरे बड़की अम्मा, तू अकेले भूखी है तो कितना मेर मेर के कुल बनावत ही हो। अरे कलुआ, गए रहे खेतवा गोहरावे कि नाई गए रहे, ई कहूँ से लौटी आए है? अरे बड़की अम्मा, गए रहन खेतवा से तो आई तो है। मम्मी हमार कहिन जा बड़की अम्मा से कह दे कि अब्बे आवत ही। अच्छा ठीक है, जौन तोका खाए पिए को जौन दे दे, खाए पी ले और जा स्कूले निकल जा, नाई देर होई तोर। बताओ ले, तोरे महतारी के रोज कह के पठाई था कि तनिका सौकेरे चली आओ, आओ समय से खाए पी लियो। अब हम कुल बनाए जोहवाए धई के अगोरी तो है, लौटत नाई ही दोनों मिली। तब तू खा बड़की अम्मा, तू भूखी है, उन्हें सबके का अगोरत ही? अब्बे ये खइहैं नाई। अरे कल्लू, हम नाई भूखी हैं, हम तो कुल चीज खाई पीत है। तो महतरिया और ललकी 9 दिन का भूखी हैं, यही खरती कुल चीज बनाए रही थे कि धान काटे इतना दूर जात ही, भूखान पियासन आवत ही। जा बड़की अम्मा, तुहू हयो, सपना अपना तो नाई रतिया देखे रहे हो कि मम्मी हमार और ललका काकी भूखी है 9 दिन का? अरे ठाऊ, भूखी ही तो का सपना देखे खरे? अच्छा बड़की अम्मा, तो तू बताई दियो कि भूखी रहे काव काव खावा जात है। कल्लू, हमें परेशान ना कर, और तोरे स्कूल के टाइम हो गया तो स्कूले जा। अरे बड़की अम्मा, तुम्हें परेशान नाई करी था हम, तू खाली ये बताई दो काव काव खावा जात है भूखा रहे पे। बताई दे का करे ठवा का, तब पिंड छोड़ी, ना ऐसे लपटियान रही। फल खावा जात है, सेब, अनार, केरा, अंगूर जौन रहे, मूंगफली दाना खावा जात है, साबूदाना खावा जात है, आलू फरहार खावा जात है, सेब खावा जात है, और काव खाई जात है? समोसा पकौड़ी नहीं खावा जात बड़की अम्मा? नहीं करे ठऊ, वो तो अनाज होई गवा, समोसा पकौड़ी। तब का बड़की अम्मा, मम्मी हमरे ललका काकी समोसा खात रही बैठी। अरे ठऊ, मन्ने उन्हें 9 दिन के भूखी हैं, समोसा बैठ के खइहैं रे? अरे बड़की अम्मा, हम झूठ नहीं बोली था, समोसा खरीद के खात रही दोनों जनी बैठ के। कहे मम्मी हमहू दे दे समोसा, तो हमहू दी है, खाए ना। ये भतार काटौ लोग, तोहरे दोनों जनी हम्मे बेवकूफ बनावत हियो। मेर मेर खाए के मारे हम इतना पैसा लगा के कुल मेर मेर के खरीद कर लेके आई थे, मेहनत से बनाई थे बैठ के, और आड़े आड़े तोहरे कुल चीज खाती ही दबाए के। अरे रे मोरी मैया, ये सहाई दोनों मिली भतार काटी। हमसे कहत ही 9 दिन के भूखी हैं, ओकरे बाद आड़े आड़े समोसा पकौड़ी कुल खात ही बैठ बैठ। आवे जो भतार काटो लोग का, आज झोटवा उखाड़ उखाड़ ही पटकब चार दाई। हम मर मर बनाई त है दोनों जनी खत्ती भी नहीं ऐसे कि भूखी ही दोनों मिली। अब यहाँ खेतवा से तो काव खइहैं पीहैं। ये भतार काटो लोग बैठ के समोसा दाबती हुआ। अच्छा बड़की अम्मा, हम स्कूले जाई था, हमें 10 ठो रुपया दे दियो। हम देखो एक बात तुम्हें बताएं ना। देख कलुआ, अपने बड़के बप्पा से ना कहे कौनो बात। नहीं, वो चार बात हम ही दी हैं। कहिया मोटकी का अपना खाए के मन रहा होई, तभी खरीद के लाई ललकी देखने एक बहाने से कुल चीज। ठीक है, जा वही जौन झोरवा टांगे हैं घरा महिया, वही में है 20 रुपया, 10 रुपया ले लिया, 10 रुपया छोड़ दिया वही में। देखत हो भैया बहनी लोग, तोहरे ही सब देख लियो, हम तो इतना मेहनत करके बनाई था अपने देवरान लोग करती, हमरे देवरान लोग के करतूत देखो, हमरे ही पीठ पीछे वार करत ही इनके दुई जनी। लाओ बड़की जीजी, हमरहू कत्ती निकाल दियो, अपनो खाए पी लियो, तब से बैठी अगोरत होबो। अरे आओ ललका दखिनहा, तोहरे 9 दिन का भूखी हो दोनों जनी, तोहरे सब खाओ पहले, हम तो समोसा चटनी कब्बे नाई खाएन। अरे बड़की जीजी, समोसा के लेके आई दुनिया, बड़कनू लइके आए रहे का? अरे नाही दखिनहा, खेतवा जाओ तो होटलवा पड़त नाही रहिया मा, वहीं से खरीद के खाएन है। लागत है बड़की जीजी से कलुआ कहि दिहिस, वही सुनौते ही मटकी हमरे उतर। का भाई, काहे दुइ जनी हक्का बक्का होइ गई? यस तोहरे दुइ जनी हमें बेवकूफ बनाए बनाए संझा बिनही कुल चीज बनवावत ही हमसे। इतना महंग का घी 5 किलो हम लइके आयन, दूध रोज लीत है 2-2 किलो संझा बिनही। केरा, सेब, साबूदाना, मूंगफली दाना, जवन कुछ लाए पाई थे, जवन लाई थे तोहरे दुनो जनी खत्ती, कि भूखी है 9 दिन का। और ये भतार काटो लोग खेते जात ही तो पेट भट भट आवत ही। जब नाई रह पावत ही बिना खाए, तो का करे 9 दिन का बहाना बनाई लियो है कि भूखी हैं हम। बेइज्जती होइ जात कि ललका दखिनहा भूखी नाई है 9 दिन का। हम नाई है 9 दिन का, तो हमें तो आवत कहे, काहे नाई है मोटका तू 9 दिन का भूखी? अरे बड़की जीजी, बहुत भूख लाग रहा, पियसियो बहुत तेज लाग रहा, तो हमरे कहे लाव के एक ठो खाई लिया खरीद कर। बड़की जीजी, गलती तो होइ गा है, लेकिन देखा अम्मा से ना कहो। का करे हम जाए के उसका है, जैसे करबो वैसे पैबो। लियो लीलो बना के धरे हैं, जाइत हम।